दीदी सही कहत हैं, अब यही मेर गलती ना होए हमसे सबसे, हम तीनों जनी यही मेर ना करबे अम्मा, तोरे गोड़े गिरी थे, उतरि आओ अम्मा, नहीं तो गिर के कहूँ मर जाबो तो हम्मा सबका हत्यारी लाग जाए, उतरि आओ अम्मा। नाही, हम उतरब नाही। तू तीनों जनी जाओ बजारे मइहाँ, वही नजारा मारो, लवंडा पटाओ तीनों जनी, मारी इज्जतिया हमार लइ लिहू तू तीनों जनी। अरे दादा, तू सब पूते पतोहे वाली होइ गयू और जातू दूसरे मर्दे के साथे घूमत बजारी मइहाँ, मेठुल्ला मार मार बतुआतू, तनको हमरे इज्जत के तुहाँ सबका ख्याल नाही है, मारू हमार नकुनवा काट लिहू तू तीनों जनी। अरे अम्मा, कही तो कि गलती होइ गए, अब यही मेर के ना करबे हम सब है, माफ कर दो अम्मा, उतरि आओ अम्मा। तू तो चुप रहो घूंघटहियो, हम तो जानते हैं कि तू सबसे ठीक हो, लेकिन तू सबसे ज्यादा नकटी ठारी हो। कौन मेरो स्कूटर वाले के सथवा तू बैठी रही चिपक के कि तोरे दू जन के बिचवा में से हवो न पार कर पावत, और सबका तो बात छोड़ो। तू सही कहत हो अम्मा, ये सबसे बड़ी नकटी है, यही हमें सबका लेके गए ना। कहीं आज के जमाना में यहाँ सबके एक ठो मर्द एक ठो बॉयफ्रेंड रहत है, और ये हमें सबका यही लेके गई ना। अम्मा ये कहत रहिन कि जब हम पढ़त रहन तो हमरे कई बॉयफ्रेंड रहे, तो यह कुल सुन के हमरा सबके दिमगवा भटक गवा, कहन चलो हमहू सब थोड़ा मजा ले आई। अरे नाई नाई भतार काटलुआ, तू सब है जाओ लौंडा पटाओ, आज के जमाना में है ना तो तू सब बॉयफ्रेंड बनाओ, जाओ जाओ, का करे माफी मांगत हो हमसे? अरे माफ कर दो अम्मा, अब यही मेर हमसे सबसे ना हुए, हमसे सबसे गलती होइ गवा अम्मा, जौन एकरे बहकावा में आइ गन। उतरि आओ अम्मा, अब यही मेर ना हुए हमसे सबसे। नाई नाई, आज हम उतरब नाई, यही छत पर से कूद के अपन जान दइ देबै और तोहरे सबके नाव ई रिपोर्ट कइ देबै। जब वही थाना मइहाँ चक्की पिसबो तब पता चले तुहें सबका। अब तू सब हटत जाओ, हटत जाओ, ना तो जो हम कूदे नहीं तोहरे सबके ऊपर गिरे तो तुहू सब मर जाबो साथे साथे। अरे हमार रे मवा रे, हमार करहिया हथवा गोड़वा सब टूट गए। अब हम ना बचब, केहू जल्दी से लइके हमें फैजाबाद चलो, नहीं तो अब हम बचब ना दादा। अरे बड़के पापा, दौड़ा देखो अम्मा चोटाई गईन। बड़के पापा, कहो दौड़ा देखो अम्मा छता पर से गिर गईन, दौड़ो। अरे ये हमार बहिनी, ते में बूढ़ा कहाँ हिलाओ डोलाओ केहू, देखो कैसे अखिया अखिया बंद होइ गए, कहूँ बूढ़ा मर तो नाई गई, जो कहूँ मर जइहें बहिनी, तो हत्यारी लाग जाए अपना सबका, और ई केहू अपने दुआरे पहिया पनियो न पिए बहिनी। उठो अम्मा उठो, हयू कि चल बसियो अम्मा, अब एहमे हमसे सबसे गलती ना होए, उठ जाओ अम्मा उठ जाओ। अरे बहिनी देखो केहू बूढ़ा कहिया का होइ गवा, केहू हिलाओ डोलाओ, ना तो जो कहूँ बूढ़ा मर जइहें तो हमें सबका हत्यारी लागे, और पुलिस आए चार डंडा तुहुक मारे हमहुक मारे, ले चले जेली मइहाँ वहीं सारे, लागत है पूरा बुढ़ापा हमार सबके वहीं बीते। कुछ करो दीदी, कुछ करो, अब तू ही हमें सबका बचाए सकत हो, कुछ करो हमार दीदी, कुछ करो ना। अरे भतार काटो लोग, तू सब तो यही मेर के कहत थियो कि जानो हम कहूँ के डॉक्टर वाक्टर होई। अरे मर गइन तो मर गइन, मर गइन तो जीव का जंजाल खत्म भवा। ले चला जाए कहूँ फूक ताप दीन जाए और छुट्टी भी करा जाए कि इन्हें खातिर बैठ कर रुआवा जाए। ई कौन मेर कहत थियो दीदी, जौन इनके तीनों बेटउए हैं, जब जान पइहें कि बूढ़ा मर गइन तो हमें सबका जिंदा ही फूक देहें, मरहू को ना अगोरिहें। कुछ करो दीदी, बड़े जन का गोहराओ, इनका फैजाबाद लेके चला जाए, नहीं तो जितने देर कीन जाए उतने खतरा बढ़त है, जाने रहो दीदी। ए चिंकी के बप्पा, देखो ई अम्मा का का होइ गवा, छता पर से गिर गई, इनका हथवा गोड़वा लागत है टूट गवा। देखो आई के, नहीं तो जितने देर करबो अम्मा का बचाए ना पावा जाए, जल्दी आओ। का भरे मोटकी, का पहारती हो तू? काहे गटैया अपन चीरे डारती हो? धीरे बोलो, सुन लिया थे हम। अरे भगवती गाड़ू, यहाँ अम्मा तोहरे गिर पड़िन है और चोटाई गईन और तू ई लुका छिपी खेलत हो, यह लंग वह लंग से निकरत हो, जौनी अलंग से गोहरात रहे वही अलंग से निकरते हो। अरे तू ई का कहत हो रे मोटकी, का होई गए अम्मा का, कैसे गिर पड़िन छता पै से? अम्मा, ए अम्मा, अम्मा उठाओ, उठाओ अम्मा, का भय तुम्हें? उठाओ, उठाओ अम्मा, का भय? बोलती हो काहे नहीं अम्मा? उठाओ। अरे बड़े जने, कब्बे नाई से अम्मा का गोहराई थे, अब अम्मा बोलती नाई कुछ, छता पर से गिर परिन है, केहू डॉक्टर वाक्टर का बुलाओ बड़े जने, देखो का हुई गवा अम्मा कहिया। अरे डॉक्टर का तो बुलौते है, लेकिन पहले ई बताओ अम्मा छता पै से कैसे गिर परिन है, का करत रहिन अम्मा? तुसे काव कही बड़े जने, आज हम तीनों जनी गए रहन बजारे, अब अम्मा देख लेहिन, यही से रिसियाई के अम्मा ई छता पर से कूद परिन। आय, बस यह इतनी बतिया खरती जान दे दिहिन अम्मा, छता पै से कूदी परिन है। कौनो बात तो है, काहे अम्मा इतनी बात खरती तो न कूदी परी है छता पै से। ई बताओ काव करते रहो तोहरे तीनों जनी वही बजरिया में, पहले बताओ हमें तो। अरे बड़े जने, अब यहाँ रोहर के बात छोड़ो, और अम्मा का लेके चलो फैजाबाद अस्पताल में, यहाँ वहीं तुम्हें रस्तों में कुल बतेबे कि काव भय रहा बड़े जने, नहीं तो बहुत देर हो जाए।